हाँ दीदी, नमस्ते। और भले हो? हाँ, भले, तू भले हो? चला ठीक बा, भले चाही। लड़कियन कैसे हैं? भले हैं? चला, भले चाही। हाँ, हमरा लड़कियन सब भले हैं। उनके पापा पूछत हूँ? भले पूछत हूँ दीदी, उनके पापा का हालत बहुत ही खराब बा। अरे, तू जानतू नहीं, हम तो कोई जानत हूँ। अरे दीदी, उनका डॉक्टर खून क कमी बताई दिहे बा। जान ला कि एतना दवाई करावत है कि आराम नाई होत बा, ये समझ लेते। अरे प्रतापगढ़ में देखाए रहे, को डॉक्टर खून क कमी बताई दिहे, उनका डॉक्टर कहे बा आराम करे गया, आराम करत है। हाँ, आराम करत है ना, जानू। नहीं, अरे बाप रे, कब गई? आई हो दादा, अरे तोहार पतोहिया भाग गई, बतावा, हमका पता ही नहीं। अरे ओकरे चार चार ठे लड़कियां हैं, ओकरे बुजरी के सुनाई आज लाग। आई या मोरी माई। अरे तो ओकर हेरक नाई गया? नाई पाऊ? का करबू ये दीदी, जमाना बहुत खराब बा जानू। तो जल्दी, तो सुना तो कुछ ना दीदी, ए देरानी हुआ के नहीं बतला लागे। तो जानू, अब गई तो गई, अब संतोष करे के पड़े जानू। चार चार ठे लड़कियां हैं, अब उनका दूसर बियाह करा। अब दूधो पियत बा, दू मिले मान लेते बड़वा रहा, एक मिले खड़े खड़े चलत बा, एक मिले दूध पियत बा। तीन तीन ठे भैंस रखे हो, घास तोड़ करबू, तू लड़के संभारबू कि खाना बनाबू? हाँ, रोवत होबे करी लड़कियां, हम जानत हई। हम जे बाप महतारी बगैर लड़कियां होई गए तो रोइहें तो हइये। बतावा ले, वैसे चली गई, उनके शर्म ना आइल यार। का करबू? जीजा बाटन का? दाई दरज के। और हो जीजा, नमस्ते। का हाल बा? भले है? हाँ जीजा, हमहू भले ही। आपन सुनावा। चला ठीक बा। उनके पापा? पूछे कि नाई? हाँ जीजा, उनका तो भले पूछा था। उनके पापा की इतना हालत खराब बा, इतना हालत खराब बा कि तोसे का बताई हम। जान ला कि उनका डॉक्टर आराम करे के बोले बा, वो घरे में आराम करत हैं, हम काम धंधा करत हई। ढेर दिन होइ रहा बतलाने, तो हम कहे रच के काम करत करत बतलाई बोली ले, नाहीं तो टाइम न लागे, फिर इनका लिया चली जाए अब सुई दवाई के, तो एक मारी बतलाई ले आगे है। हाँ, खूने कमी बताई दे जीजा, बहुत देखावत थकारी, आराम ही न होत बा, का करिए? हाँ, अच्छा ही बतावा, कब अउबा हमरे खिनी? बहुत दिन हो गया आई। चला ठीक है, एक दिन टाइम निकाल के चला आवा, रच के सड़मनी से मिल जाना था, कितना दिन हो गए मिले। हाँ, एक दिन चला आवा, मिल ला। एक सड़ुआइनी बा तोहरे, अउबो नाई क्या के बतावा। चुप। ठीक है ना? तो का ना जीजा? ए, लड़के वाला के मादी करत हाँ, उन्ने के रच के बिगड़त बोलत ही। हाँ। का करबा जीजा, भाग गइन त जाए जाने। अब तू बेटवा के अपने दूसर बियाह कइ दे, नाहीं त खाना के खियाए, के बने के दे, घरे के काम के करे, तीन तीन ठे भैंसा बा, के करे कोई पानी बतावा। हम जानत हई जीजा, हम सब जानत हई। और चमवा के रख के ओझर ही गई, तब ये चली गई। जाए दे, उनसे ज्यादा निक दुलहिन मिली। अच्छा जीजा, रखा था, ठीक है, जाना, रखा था, हमरे यहाँ पानी बसल बाटे, कपड़ा फैला बाटे, ये टाले, ठीक है, रखा था, नमस्ते। केकर फोन रहा? शकुंतला? अरे, ई तो एकरे सहेलिया के फोन रहा। हम जानी एकरे कौने दीदी के फोन रहा। कौन भागी के बतलात रही, रुका पता करी तब। हेलो, हाँ, हाँ भैया, हमहिन बोलत ही। अरे तबीयत काउ खराब बा भाई, तोसी काउ कही, मिलबे त बताउब अकेले न जाने। अरे का भाई, का बताई, बिना बताए न भल बा जाने। हाँ भाई, का कही? कहाँ गा तू? झगड़ुआ गरज के? कैसे ओकर मेहररू सुनते ही भाग गए? गरज के फोनवा ओकर की पूछी तो। अरे नमस्ते, नमस्ते। का हाल बताई, हाल जान ले ठीक है बे। अरे का कही, जवन कुछ बा ठीक बा, बस जान ले आपन। अब तोहार कहा कही, सुनता ही तो मेहररुआ भाग गई। अरे राजू, हमार तो जवन बा ठीक है बे। अच्छा, ई बताओ, तैं का करे जवन तोर भाग गई? अरे यार, बताइ दे हमहू के तैं का, कौन उपाय करे के तोर भाग गई। अरे चल, तोर फुर्सत मिल गई, जिए के जंजाल भाग गई, लेकिन रच के हमहू के बताओ कौन उपाय करे यार, तोर जौन भाग गई, ना बताइए। बताई भाई, हम इतना जान का बताए यार, इतना तोसी हाथ गोड़ जोड़त ही बताए भाई। ए भाई, ये तोसे हाथ गोड़ जोड़ के बिनती बा, कवन उपाय करा भाई, बताए दे हमहू के रच के। ना बताओ भैया। रख फोन, ना बता दे, धर। अरे हमका जिंदगी झुलाई, धर।